है। गड़ात के, चला पानी नहीं पी ले तू। हाँ, चला रुक ली। ठीक है। चला पानी पी ली जाए तो फिर चली जाए। ठीक है भैया। उतरा। और चला पानी पी लिया। चला पी ली जाए यार पनिया। चला बा यार भाई पनिया पी। भैंसा, भैंसा, खत्म, खत्म, शांत नहीं देखा। ओ यार, अरे, अरे, धो ली। भैया पिया तू। यार, पी ला तो फिर चली कुछ देर सोता ली जाए। पी ले? हाँ, चला भैया। चला। कतौ इनके देखे दू। हाँ, बैठा जा। ए भैया, भैया, इनके दुनू इंसान कतौ देखे हैं। हाँ यार, हमहू लागत है। बुलाई ले, बुलाई ले। ए भैया। हाँ, ये तो भैया, बैठा भैया। चीन्हे तो नहीं ने यार। नहीं। बैठा यार। बैठा। भैया, नीचे ना बैठा। भैया, अरे बैठा यार, माटी ना लागे यार, बैठा। ठीक है, भैया। पानी पर। अरे यार, खटिया बना यार, खटिया कमजोर है यार। अच्छा यार, उठ जा, तू ही तो बैठ जा यार, बैठ जा। ठीक है यार, भैया। कहाँ से आवत है यार? भैया, हम आते बहुत दूर से भैया। कौनी जगह से आवत है? कल्याण। अरे, तो इन्हन का बहकान से चुराई, कोई ना देसी पर जुगाड़ हो जाए। इन्हन बहकाए रही, साइकिलिया गाड़ दे, हाँ? हाँ। चला, ठीक है। इन्हन बहकाम से, तम तेका बता देते, हुआँ जाते, हुआँ जाते, इन्हन बहकाम साइकिल चुराई, कबाड़ी वाले से बेच देते हैं। हाँ, जा बेच के जल्दी आया, हाँ? ठीक, हम जाते हाँ, पैसवा नहीं ले आ सब। हाँ, जा, जा। ठीक है। और भैया बढ़िया है हो? हाँ, बढ़िया है। चला, ठीक है, बढ़िया चाहिए यार। और बताओ भैया, ठीक है? हाँ भैया, ठीक है। यार, एकरे मतलब तू बहुत दूर से आवत है। हाँ भैया। चला ठीक है, पानी वानी नलको पी ले। हाँ, पी ले। अब तब ठीक है। भैया। कहाँ जात रहे यार? जात रहे यार, रिश्तेदारी। हाँ भैया, रिश्तेदारी से आई ना, पानी पिया, चला देखी साइकिलिया है, यहाँ चोरो वहाँ बहुत। हाँ, नहीं यार, हमरे गाँव चोर ओर ना। ए यार, जैसे लागत है हम तुहाँ कतो देखे रहे यार। हाँ, देखे रहे भैया। यार, अपने नाना खिया जात रहे, अच्छा वही कहती हमारे नानो घर है। हाँ भैया, अच्छा, हाँ, हाँ, चीन। हम और तो का देख रहे हैं। चीन? हाँ भैया। चला ठीक है, और? और सब बढ़िया है। घरे सब बढ़िया है यार, और हमारे नाना हरे भले हैं। हाँ, भले हैं। चला ठीक है, बहुत दिन बाद यार तू सबे देखाने आ, सही में। हाँ, तो ये काम पड़े तबे भैया, काम पड़े। हाँ, इहो सही कहा था यार। मगर हरी यार, कौनी कइती जात रहा? जात रहे यार, या नहीं फुफ्फा के लिए जात रहे। अच्छा, इनके फुफ्फा घर दूरी है, बस नजदीके ना? अरे यार, अबे तब वो 1 किलोमीटर है दूर। अच्छा, चला ठीक है, आराम से जाए। अपन कहाँ घर वाले कहाँ बाटे? यार, हमार घर ही है यार। अच्छा। आवत जात कभो रुकबो ना करते यार, आज ना देखे होई तो भाग जाता भाई। अब रुका भाई, अब रुका। चला ठीक है। नमो का है भैया? यार, हमार नमवा? हमार नमवा रोहित है यार। अच्छा, ठीक है। हाँ। और? और बढ़िया है। तोरे सब भले हैं यार? वो लौंडो के रहन, जो हमार साइकिल ये लइका बा। कौन सा साइकिल यार? वो मैं खरीदे भैया। कहाँ यार साइकिल लाए रहे तुम? यार, अब ये मस्तियात है। यार, हम कौन लौंडा यार बैठा रहा? ये बैठा है, हम तो सथवा। हम यार, ओके जानबे ना है कभी। अरे भाई, चला, अब साइकिल ये हेरा नहीं, तुम लोग भाग गए साथ। नहीं यार, बैठा यार, बड़ा हलबुलान है। कहूँ न लग जाए यार, ये चोर और नहीं ना। भैया, बहुत चोरों निकला है। लइके बेच के दारू पौवा लइ ली थी। हाँ। यार, फिर एकत हम ना जानी थे यार। उ लौंडवा के आए, तो बतौबे कि ना? यार, हम ओका चिन्हबे ना करी थी यार, भैया। चलो, ठीक। चला, ठीक है भाई, अब हमार साइकिलियो हेरवाई दे यार। यार, तू झूठ ना बोले, साइकिल लाए ना आए रहे। ला रे भैया। नहीं यार। ला रे यार। तू यार साइकिल हमें ना लाया था, तू साइकिल आए रहे रे। आ रहे यार। खा जा बेहावा कसम साइकिल लाए रहे। यार कसम साइकिल लाए रहे। मतलब तू साइकिल लाए रहे, हाँ? हमें तबो ना लागत है यार, तू साइकिल लाए रहे। अरे यार भैया तो बात साइकिल है। कहाँ खड़ी करे रहे? वो यार। हाँ यार, साइकिल हुआँ खड़ी करे। यार, कहाँ बा साइकिल? वही रही यार। ओ, साइकिलिया ना में यार, का हो भाई? यार, तोरे आगे माने कहूँ साइकिल चला रहे हैं कि तुम चलावा? हमारे आगे ना, ना, तू चला रहे हैं, साइकिल के बात करता है। हाँ। जा फिर भाई, हेरा ओरा, जा साइकिल। तोरे साइकिल के कौनो हो जाई, दे लागते है तब चल, चल। यार, हमरे साइकिल है ये है ना, हमरे सब पैदल चले वाले इंसान यार। अच्छा, ठीक है यार, अब पैदल। जा देख ले आप साइकिल। हाँ यार। ना मिले तो बताया यार। ठीक है यार। हाँ। रिश्तेदार वाली बात ये है। भैया, भैया, देखा कि मोबाइल देवे साइकिल को, देखा, सही बा? हाँ यार, देखी। हाँ यार, मोबाइलिया सही है यार। मतलब, ये मोबाइलिया साइकिलिया ओके बेच के ले ले, हाँ? हाँ। चला, ठीक है। चला, ठीक है, तू जा, चला जा घरे में। नहीं तो अन्ना फिर ना, चला, ठीक है यार। फिर उ टुपुआ देखा खोए। ई का? उ टुपुआ। उल्टू सारे। हाँ, उहे, यूपी 36 कॉमेडी। हाँ, हाँ, हाँ। का? भुला जाई यार। रोहित, यूपी 36 कॉमेडी। ओ, का यार, भुला जाई यार। बेटवा यार, समझाओ यार। यूपी, रोहित कॉमेडी यूपी 36। उल्टू, का कहा थे न यार, उ कॉमेडी देखा जाए, ओकर, उ का कहा थे न यार? उ नमो। हाँ, हाँ, नमो जौन मोबाइलिया में चलत है। YouTube. YouTube, YouTube. Mobile भी देखी कौन कंपनी का था? नहीं रहा था मोबाइल, मोबाइल है, बढ़िया धांसू दे यार। भैया, हम भाग जाते नहीं जान, दोनों मिली आज जी ना, हमको बहुत मारी है। मोबाइल भी तू लेना का जब हमरे दीदी के यहाँ। हाँ, हाँ, तू घर में चला जा और जब कहूँ आए तो हम बताए देवा। चला देख ली सारे, का पता जनता हो। भैया, भैया। हाँ भैया। देखो मोबाइलिया हो। मोबाइल के गया है। भैया, हमारे मोबाइलिया है। अरे यार, अरे झूठ में बोला भी यार, मोबाइल। यार, मतलब का समझा था हम चोर ही? का मोबाइल चोराई ले यार? भैया, का है मोबाइल? वो तो लेकिन मोबाइल का मोबाइल है? ना, ये माना था, पर तो लेकिन मोबाइल ना रही कभी। यार, हमारा यार मोबाइल है यार। अब चला देख ली अंदर, वो चला, अब। अरे यार, रुका यार, रुका यार। नहीं यार, रुका यार, अरे यार, यार, बस, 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 भाई, पहले से तू बात होएगा, पहले। काहे से हमका चोरी है? हाँ यार, तू काहे से हाँ, हाँ, झगड़ा लड़ाई ना, देखा, प्रेम से, प्रेम से बता। भागो, चलो, भी पकड़, पकड़। अरे, मैं, रुक जा, रुक जा। अरे, चलो, ठीक है। हाँ। ओ, रुक जाइए, रुक जाइए यार। वीडियो कैसी लगी? अगर अच्छी लगी हो तो लाइक करें, कमेंट करें और शेयर करें। मिलते हैं अगले पार्ट में।